अलगाने के बाद टहलिया भी ऐसा ज्यादा परत है, लेकिन बहिनी जियरा का सुख बहुत रहत है। कुल टहलिया मान लेहन अपने जिम्मे है, लेकिन सुख से यही तो ना, कभो बूढ़ा के चर चर सुना, कभो देवरानी के, कभो जेठानी के, बाँटि लेहन। अब रुपया जमा करत यही, अलगे मकान बनइबे। अब ज्यादा दिन के बात ही नाहीं है, कुछ ही टाइम के बात ही है, जब हमार झाइया मकान बन के तैयार हो जाए। बहिनी मोरी, जब से अलग भए, तब से सुख के रोटी खात ही। तनी मनी जवन हमार वजन कम रहा, और बढ़ि गा। गाल होइ गा गोलगप्पा जैसे। बड़की जिज्जी मोटका नावे रहा त और होइ गए। आ नीका सुंदर होइ गए। अरे, साझे के ना पूछा, दुई रोटी खाए के ताए, संझा का 3 बज जाए, रात का 11 बज जाए। जब मसरे मसरे उन्हन बनाई के छुट्टी करें, तब मिले खाए का। हाँ, और तो और चार झाड़ो मिले सुने का। सबेरे 5 बजे से उठ जा, गाय का, गोरू का, खेते आ, बारी आ, दुनिया में जा आवा, तमाम टहली रहे। एह टहल करत करत जीव जरी गा हमार। हमहू कचाई के अपना अलग होइल हन। आप तोहरा सबका का लागत है कि हम झूठई बुराई करते ही? अरे हम ही कही थी, अगर यह सीजन होत जवन चलत यह आमे इमली के, हमार बूढ़ा कटहरे का अचार, आमे का अचार, न जाने केतना अचार बनवौती। और त और खाए का न मिलत पखलियो कि चला खाए ले। पखलियो ना अटत कि चला पखली अटि जाए। जब देखा जब बनवे भर के रहन डेब्बा डेब्बा, तुरंत बिटियन खिया सप्लाई कइ दे। कुछ रही ललका दखिनहा चराई के छुट्टी करत रही है, नहीं तो ललकी त जानो चराई के अपने खाइन खातिर रखे, आ दखिनहा त पठाई दे बहिनी हुआ अपने घर का नैहरे का भाई वाई बोलाई के, फिर हेरौल होए, सबके बक्सी उल्टी जाए। है नहीं तो छुट्टी पाएन यह चोरी चकारी से, अपन राम मड़ैया में खुश ही। बनवावत ही ना सोचे जाओ कि झोपड़ी में रहत यही। बनवावत ही पक्का मकान बढ़िया, जवन बेड डल्लफ के लगवाए, गद्दा बिछवाई पर कि दुनिया देखत रही। नाम हमार बड़की जीजी है, वायरलो तो होइ गई, हमहू तो कमाए लागे। और तो और हमरे झिनकू के बापा कमात है, हमार झिनकुआ इंजीनियर होइ गया है, वह कमात है, कौनो कमी नाई है। लेकिन अब यह है, अलगाए के बाद एक जियरा काल है, कुल टहलिया अपने जिम्मे है। खेती बारी, घर द्वार, नात रिश्तेदार, नेवता हकारी कुल बहिनी करे का है। का बताई, कुछ समझ में ना आवत। कौनो कौनो घड़ी जियरा कचाए जात, जियरा कहत है कि बिल्कुल ना करी, लेकिन मजबूरी है, अकेले है तो करे के। सोचत ही जाई अपने बहिनिया का फोन मिलाई और कहि दी चला कुछ दिन नैहरवे रहि आवा जाए। हुआँ कम से कम भौजैया बनाई के खवाए तो नीक नीक खा परी रहब सुख से। एह समय न झिनकू के बप्पा है न लड़िकवा है, ताला लगाए के चली जाबे। काम धाम कुल ठेका पे, ओहमा हमार कौनो मतलब नाई है। ला मिलाए ले फोनवा। हेलो, हेलो दीदी। हाँ बच्ची, का हाल चाल है? अरे हमार हाल चाल तो ठीक है, हम तो ठीक है ही, आपन बतावा का हाल है? हमरो हाल चाल ठीक है, बतावा कैसे मिलाए दिहू? अरे ई कहत रहन का घरा न चलबू, नैहरवा न चलबू? चला कुछ दिन रहि आवा जाए। चल तो लेबे, हमरो मना रहा जाए का, लेकिन जौन तोहरे कमवा धमवा होत है, घर दुआरवा बनत है, ओका के करवाए? ए दीदी, उ कुल ठेका पे है, ओहमा हमार कौनो काम नाई है, बल्कि चाह बने बने पियाई थी, जब ना रहबे तो वह छुट्टी पाए जाबे, समझू कि नाई? चला, ओके चिंता ना करा। तो चला फिर, हमहू तैयार है, हम आजे बिहान में जाबे रहन। अच्छा किहू फोनवा कैलहू, चला आवा फिर मिली यहीं। अरे दीदी, तू यहीं आए जा, हम ना मिल पउबे। चली, हमहू तब तक कपड़ा उपड़ा धइ लेई। तो ऐस ना कर तू कि रहतवा पा मिला, वहीं तुहू आए जा, हमहू आए जाई। जल्दी धइ के निकरा, हम निकरत ही। ठीक है दीदी, फिर हमहू रख के आवत ही। चली जल्दी जल्दी कपड़ा लत्ता धइ ली बेगवा में चार ठो, आ जवन ना धइ पाउब, ना धइ पाउब, जाबे हुआँ भौजाई से मांग मांग के खूब पहिरब, खूब गंधवाइ के उनके अउबे। कसम से कहत ही दीदी, एतना जीव कचाइ ग रहा अकेले बनवत खात। हम कहे चली कुछ दिन वहीं रही, बहुत थक गएन। अरे झिनकू के बप्पा जो रहत रहे ना, तो तनी मनी हमें अच्छा लागत रहा। जब से वे चले गए परदेस का, तब से मन नाई लागत। अब का करी, चार पैसा कमाए का है, ना कमाए तब कैसे घर का खर्च चले? यह बड़ी तकलीफ वाली बात यह है। यह लिए हमार मना कचान रहा। अब तोहरे के हियाँ आई, तो तुहूँ असकेरी है यहाँ, तुहूँ बनइ के ना खवउतू, तोहरे हियाँ आई तो कहत तू बनवा। यह लिए हम सोचेन चली नैहरवे का। और जब से अलगानेन तुहें का बताई, ना हमसे ललका बोले, ना दखिनहा बोले, ना बूढ़ा बोले, ना दुआरे आवे। वह तो हमहू कचाइ जाई थी ना बनवे से, यही लिए। और तुहें का लागत, अलगौझी के बाद केहू बोलिहैं? केहू नाई बोलती। हमरा वह रहा, अपने 2-4 साल में मिजाज डाउन हो जाए। चला तो देखा जाए, भौजइये के हमें डर है, कहूँ ऐंठ ना जाए, वैसे देखे जा रहा था। ए बहिनी, जरिहैं, जरत ही रहिहैं, हमार तो हर काव लइ लेइहैं, हैं नहीं तो बनइ खवउबे करिहैं, कपड़ा लत्ता धोबे करिहैं, वह चाही हमें। तुहें का मतलब बा, जौन मन कहे तौन करें। सही कहत यह, लेकिन ओके कौनो भरोसा नाई है कि कहूँ रूख सूख न परसे खवावे लागे, कुछ कहा ना जा सकता। भाई के अब बिल्कुल नाई चलत, जब तक माई रही तब तक तनी मनी चलतो रहा, जब से माई नाई रहि गई तब से बिल्कुल ले चलत ना। जाए द्या, ना चले ना सही, जय दिन निक के खवइहैं तय दिन रहा जाए, नहीं लड़ झगड़ के भाग आवा जाए। तुहूँ चले ना चले, ऐसे मेहरा हइये हैं, मेहरारू के बस में रहत हैं। एक बात यह है, तै ना आगे आगे चल लियत है दौड़ दौड़। हम त टराली बैग लेहे तबो ना चल पावत है, तोर स्पीडिया आगे है, लखतिउ ना है केहू को, चलिन जात है। हमें जब नैहरे के नाव आवत है ना, तो बहुत तेज हो जाइत है हम। तुहें का लागत है, बेगिया जौन लेहे कुल भरे ही, हमार कुल तीन चार साड़ी है। जात ही जम के बिदाई लेबे, अचार खटाई बनवाए के लइके अउबे। और तो और भैया से कहि दे दुइ तीन साड़ी दइ दे, हम रोज रोज ना आए, 4-6 महीना में एक दिन आई थी, तो सबके हिस्सा दुइ तीन ठो दइ दे। वह तो हमहू बैगिया लिहे ही कि जब ढेर के कौनो सामान दिए लागत, ई ना रहे कि झोरा झंडी ना आया है। अहे काहे ना, ढेर सामान रख सकी थी, ले सकी थी, यही लिए। अब चला, तनी जल्दी जल्दी चला, घमो लागत है। ए, सुनत हा हो, चला घर मा, देखत हा, वह दुइ ठू मंगतिन आवत ही, भीख मंगतिन। अब्बे जैसे दुआरे देख लिहे, छियक के बैठ जइहे, जइहे ना। इन्हन भतार काटे रुआ जावत ही, केतना गोहूँ चाउर हुए दइ दिया। का तोहर आँखिया की बटन होइ गया है, तुहें ना जाए पड़ता। ये तुका भीख मंगती लागत यहाँ, केतना नीक पहिरे ओढ़े यहाँ। हमें लागत हमार दीदी यही दूनो जनिया आवत यहाँ, बड़े दिन बाद आई खैर। हाँ, दीदिन त वही दूनो जनी जुड़वा रही ही, एक्के जैसे बाटी। आहि रे दादा, करम फाटि गए यह गर्मी मा। आइ गई भैंसिया हथिये खाए के ताय। लद के खात ही और कौनो कामे काजे का ना यहाँ। दुश्मन अनाजे कहाँ। हैं नहीं तो दिमाग खराब होइ गया हमार। देख के दिमाग खराब होइ गया। का बताई? एक बात अच्छा से जान ल्या कि हमरे दीदी हरे का ना कुछ कहियो ना, आवत तो वहाँ उनका प्यार से राखियो। और तनी जौन रसगुल्ला वसगुल्ला धरे है, पानी पिए के दे दो। ज्यादा दिन ना रहिए, 4-6 दिन रहिए, लेकिन तू का तसल्ली ना रहता। रसगुल्ला ना, चार चूल्हा के आग खवाई देबे। फ्री का आवत है, कतरा पैसा का आवत है रसगुल्ला। हैया कटाऊ नहीं के, हमरे हियाँ से केहू आवत है तो गुड़ पानी कहिए दे द्या। अब बहिनिये आवत ही तो रसगुल्ला खवाई द्या। हम स्पेशल गुड़ लिटियाहवा रखे ही, दे दिया भाई, जवन देइत है मंगतिनियन का। हैं, नीक नीक खवउबे, नीक के सेवा करबे, यहीं परी रहिए, जाए वाली नाहीं है। वो अलगानी, बेटवा मर्द परदेस में है उनका। हैं? वो एक जनी यहाँ अपने घर के टहलिस कचाए के आवत यहाँ। हमें नाहीं पता, यहीं इनका बहुत दिन राखे के ताय रखब, बिल्कुल ना राखब। देखे कैसे भगाइत है इनका सबका। हम तुसे हाथ जोड़त ही, तोहरे पाँव परत ही, हमरे दीदी हरिन के अपमान ना किहू, ना हमें बहुत बुरा लाग जाए। तोहे समझाई देत ही एक बार ना, 100 चक्कर, लेकिन दिमाग से काम किहू बस। अब तू मेहररुआ पंचायत में बजबे, उ हमार काम है, कैसे रहे का। हाँ, कोशिश करब कि लड़ाई झगड़ा ना होए, बस ठीक है ना? चला अपन काम करा, अगवानी ना लिया। अरे ना, ना, हम जौन है ना, जाई ले आई बेगिया उगिया पकड़े आई, ना कहिए भैया ना सुने। भैया कटाऊ, आपन बहिनी आवत है, जात है बैग लावे, हमरे हियाँ से केहू आवत है तो इनके पानी पाथर पड़ जात है। जाए दो छिन्नी गड़ऊ का, अपन काम करे। नहीं तो जाइत है हम घर में, जब बोलइहे तब अउबे। हमरे पानी पाथर पर ये के बने बने खवाए इन्हन का। चली इनके साथे हमहू नोना रोटी खाई, चटनी रोटी खवउबे, भागी है पुए। और बहिनिया बताओ, का हाल चाल है? लड़किया वड़किया कैसे हैं? सब ठीक है ठाक है भैया, आपन बतावा। हमरे तो झिनकुआ चला गया, इंजीनियर होइगा, तोरे जीजा चले गए परदेस का। अब घर बनवावत ही ना, तो हमारे रुपया के बहुत काम लागत है, तो वही खातिर चले गए। अकेले रहन घरे, हम कहे चली भैया के घूमे आए। हमरे कुल लड़के अपन पेपर वापर दिया तो हाँ, बाहर रहत है, कोई ना यहाँ घरे, हमारी दुई परानी यही। और सब ठीक है, यऊ चले गए हैं लड़कन के लगे काली, तो हम कहे, हमहू खाली है, चली कुछ दिन भौजिन साथे टाइम बिताए आई। अच्छा, अच्छा, ई तो बहुत अच्छा काम है कि लड़को पढ़ लिए तहाँ, खेती बाड़ी गृहस्थी काम होइ जाता है, घरो दुआर बनाइ लिए जाती है, आ जीजो हरे अच्छा से कमाता है, ई बहुत अच्छा है। हमारे सबका यह है कि हमारे रिश्तेदार जब मजबूत रहिए तो कहियो न कहियो मदद करबे करिए। अरे भैया, भौजी ना देखाती है, तनी पानी वानी मंगौते किंचा, मुँहा झुरान है जिभिया। कितनी दूर से पैदर एहरी आयन, कितना दूर से पैदर वहरी आयन। भौजी का बोलौते तनी। हाँ भैया, वह कहत रहन, भौजी अउती तनी के, तो बातचीत हुआ तो तनी पानी पत्ता पियौते। बड़ी देर होइ गई, तू ही बतलाए जाता है। आवत हइहें, पानी वानी के इंतजाम करत हइहें ना, बर्तन वर्तन कुल साफ ना आए रहा, तब माजती वाजती हइहें। गोड़ धरी दीदी लागे, का कउआए लागू, आयु 5 मिनट बैठी ना, भौजी कहाँ, भौजी कहाँ, जैसे भौजी के बड़ी धधानी है। कउआ तउआ तो नाय रहन भौजी, लेकिन यहाँ की जिभिया सुखाती रही, तो सोचे तनी एक पानी पत्ता मिल जाते कुछ, तब पी ले तो। ला ना भौजी तनी रसगुल्ला वसगुल्ला तनी खावा जाए, बड़ी देर से पैदल चलत ही, अबहीं पहुँचे न है। हाँ मालकिन, जवन डिब्बवा मा रसगुल्लवा धरवाए ही भर के एक डिब्बा, जौने मा से हमहू तुहू खाई थी खानवा खाए के बदिया। लाओ दीदी हर एक दू दू ठो दई दा, खाई लें, चुकि जाए तो हम फिर लउबे। रसगुल्ला ना तो उ कुल धरा है, ये रसगुल्ला धरा है, ये महंगाई में गुड़ अटते नहीं है। रसगुल्ला गुड़ मंगाए रहन चाय खातिर, वह लाइत है, आ चाह बनाए के तैयार के ही गुड़न के। गुड़े का चाय? ए मारू, तू तो बंटा ढार के दे, हम तो सोचे रहन गर्मी में आउबे, तो कोल्ड ड्रिंक फोल्ड ड्रिंक मंगाउबो, हम गुड़े चाय ना पीत भैया। ए दीदी, जवन रहे वह तो दिया बे, अतरा का, आ तोहार सबके दुल्हा परदेस कमात है, लड़के कमाए लागे, हमार खेती में है, तो फर्क ना हुए दोनों में। चली हैं रसगुल्ला खाए और कोल्ड ड्रिंक पिए। अरे हम अटबो करे तो ना पियाई, कौनो रुपया कमी है? तमाम अनाज बेच बेच जमा करी थे, लेकिन हम ना पियाइबे। जहाँ 2 दिन इनके मन के बनायन खवायन ना, तहाँ ये अपने आप हमरे मूड़े चढ़ जइहें, फिर जाए वाली नाहीं है। हमें तो इन्हन कहिया से भगावे के है ना, ये राखे के थोड़ी है। अब वह लिटिया गुड़ लाई थे, अब वह खवाओ, अपने आप समझ में इनके आ जाए। कहो भैया, तोहार बिल्कुल ले ना चलते, मने तोहरे कहे से घर में रसगुल्लो ना दे सकती है सब। अब चलतिन हुआ त सुने हा तू जैसे जवाब दिहीं धड़ाका, वह कहे जात है डिब्बा में भर के रखा है, और तू तोरे सामने वही कहिन ना। चले वाला का बहुत चलत है, लेकिन पता ना का मूड के बाटे। ओके मन कहत है तो करत है, नाय मन कहत तो नाय करत। अब वह है चार जूता मारे वाला केहू नाय बा। अब बस उठ के कचरी दी, अब बस सब सुन लिहैं, राही पाए जइहैं। अब देखा कैसे चढ़ा उतारी के बात करत यहाँ। अब यही बा बोला तो खराब होइ जा। जवन मर्द हमार जबानी नाई खोले के हिम्मत राखत सामने, वो कहत है चारी जूता मारे वाली बात। बात है कि नाई? यह इनके सबका आउ बेकार लागत है। आवत ही तो चढ़ावत बजावत। और यह मौका हमरे लगे है कि ऐसा सुनाई कि भागिन ले दोनों जनी। आइ गउ लड़ाई लगावे, लगौतिन बझावत रहत जात चाहे जहाँ रहा। हुआँ रही देवर देवरान में लगावत बझावत रहू, हियाँ आए है भाई भौजाई में लगावत रहा। और कौनो टहल तोहरे सबके पास है ना, है नहीं तो जब देखा जब। अब यही सहूरे पर रसगुल्ला खाए आए हैं, बोली देई कुछ तब आग लागे। जवन मर्द हमार जबान नाई खोलत हमरे सामने, वो जूता मारे के बात करता है। तोहरे सबका ई चैन काहे नाई है कि हमार भौजिया सुख चैन से रह ली? तोहरे सब कब सुधरबू, हमरे कुछ समझ में नाई आवत है। हे लखा, हमरे सब कुछ नाई कहत रहे भैया, आप उहे कहत हैं, ठीक है ना, नाई पूछ ला। हाँ, भैया अपने कहत है, हमें ना पता भैया का चार गुना ताकत दिहे है। आई तो तब से चढ़ावत यही मंगावा, उ मंगावा, ई कइ दा, उ कइ दा। भैया जे पीठ पीछे चलत है, वह भैया आए हैं आज बकवास करे। चला जाए दा भौजी, हम सब कुछ ना कहे। का भैया बता दे, नहीं ऐसे भरुआन रही हैं। ना, ना, दीदी, अरे ना, कहीं हम ही कहत रहे कि सुनती ना। अब केहू के घरे हुआती मार पीटत हुआत है तो जनते नहीं, यहाँ ना बात समझा करा। हम तो ई गुड़ उड़ ना खाए पउबे, अब भूखे लाग है हमरे। ला पनिया पी ले, खबो लाए दा भौजी जौन बराए भा, वह खाए ले, ई गुड़ हमसे ना खवाए। हाँ, तो सही न कहत यहाँ दीदी। ला, खबो दे दा, खाए ले। का बनाए हम मलकिन? ला, जरूर कुछ अच्छे बनाए होबो। अच्छा ना, चार चूल्ही के आग बना है, कुछ लाइव रहा है, हैं? कुछ रहा है घरा में? अतना रुपया है कि कुल लुटाई देब, खवाई देब। चार चूल्ही के आग का मतलब का बा? सब्जी अब्जी तक परमो लाए रहे, काल्हि लाए रहे, जौन बना हुआ है तौन लावा दिया। लाए रहा होबे, हमरे ताकत ही नाई है। चटनी रोटी बनी है, वह लेहे आई था। सोचत यहाँ बरहा व्यंजन बना खवाबा बाऊ, लाए रहन है, जुड़वाए देब हम बने बने के। अक्का दिन मन भगते भागू तो कहू। इ त लागत है हियाँ से चलाइन का पारे। अब की भौजैया सही के मन बनाए लिहे है कि नंदिये रुके ना एक्कौ दिन। है नहीं तो। भैया हमसे तो चटनी रोटी ना खवाए, हम अकेल बेसक रही, लेकिन हर चीज बनाए खाए लेइत है। हैं? ना, ना, कुछ नीक बनाए हुए। तोहार भौजी उनके आदत झर सही है, ऐसे बलबे करत ही। भाई देखू, हमरे घरे चटनी रोटी त कबो ना बनत। ले हो दीदी लोग, ले, खा, यह बनाए ही। हमरे अब हिम्मत ही नाहीं रहत, लाई दे चाहे जवन नीक बेकार चीज। ई का बनाए डारू मलकिन, एतना अब कैसे खावा जाए? चुप रहा, फालतू बकवास न कह, तोहार बकवास सुने के हम राजी ना, यही जौन बाला था बहुत। यही एक थरिया में खाए ला दोनों जनी, है नहीं तो और थरिया नाई मांजी है। हम कहे ला दे दे, एक एक रोटिया है वहीं, अबे और सेके ना यही, अतरा खाए ले अबे कुछ देर में खवाबे तोहरे सबका। अरे मालकिन, कुछ तो सही किहे हुआ तू। अक तो चटनी रोटी, फिर अक थरिया, फिर दुइये रोटी, कौनो बात आई? तुहे चटनी रोटी काहे जहर लागत ही? है नहीं तो तुहैं का पता कि केतना नीक हम खा बनाई थी, और चटनी तो खास कइके। अबहीं तक तो अंगुरी चटर चटर चाटे डारत रहा, अब कहत है चटनी रोटी, चटनी रोटी। ना, ना मलकिन, हमार कहे के मतलब ई नाई रहा है। हमार मतलब ई रहा कि तनी जा नीक के नेवर बनाए डारा, दाल चाउर रोटी सब्जी बढ़िया बनाए दा, घिउ चटनी अचार दे दा। कई दिन का यहाँ 8-10 दिना रहिहैं, एकरे बाद चली जात जइहैं। जाते ना गर्मिया में ओलिया जा चूल्हवा में, हमरे हिम्मत ही नाई है। जा, हैया कटऊ नहीं के, हमरे बहिनिया आए हैं, बहुत ज्यादा बने जात है। हमरे नैहरवा से केहू आवत है, त इनके आगी लाग जात है, बरी जात है। ला, हम यहाँ लिहे जात ही, ना खाए। जाओ, चली जाओ हियाँ से, नाहीं हमरे गुस्सा लाग जाए। अब एक कहा हमार नाई मनतू और रुपया पैसा हर चीज के मलकिन बना चाहत हू बस। का उखाड़ लेबे हमार गुस्सा होए के? तनी बहिनिन के देख के ना ज्यादा फनफनाए के जरूरत नाहीं, नहीं हमसे बुरा होए ना कोई। एक बात तुहूँ अच्छे से बताई देत है, अच्छे ध्यान कइला। चला अपन काम करा। उछिंदी कटाऊ नहीं तो चले हैं हम्मे ज्ञान दिए। बहिनिया है बना लो, बना लो, बनौते ना है गर्मी में। तो हाँ बहिनिया काहे डर के मारा भाग गई ससुरे। आए हैं बड़े बन के चले वाले। चली हम अपन काम करी, एमा बाझे खाए पी के आराम करी। लेकिन बहिनी लोग इन्हन के जलन में बनाए तो देहन चटनी रोटी, लेकिन खावा में उसे रजाई जाई तनी दाल चाउर चुएली। ए भैया, जाता तनी अचार, प्याज, नेमुए ले अउता, वहाँ कुछ काट कूट के हम खाए सलाद फलाद। एस खवाए ना, भुखिया बहुत जोर लागी है हमरे। हाँ, हाँ बच्ची, चलित है, लाइत है हम। सलाद वा खीरा वीरा सब लाए रहन, कानी काहे ना दियत या, का जानी काहे मरी जात है। दीदी, ए दीदी। का वा? का कहती है? ई तो अबकी भौजी ना सोच लेहे हैं कि ये दू जनी हियाँ रहे ना, एह लिए निकल ल्या। हाँ, हमहू का लागत बा। उछिन्नी गाड़ी सोचत है, ऐसे खबोबे निक बेकार, तब एन्हन ना रुकिहैं। का कीन जाए, जवन सोचा गा रहा, उ एक्कौ ना आए भा। हाँ, हियाँ सोचे रहन आराम से चलबे, कुछ दिन पढ़ के खाबे, त एक्कौ ना होत है। बतावा का कीन जाए? कुछो ना, हम तो यह कहब कि जब तक ये सलाद प्याज लेके आए ना, तब तक अपने सब निकल लीन जाए। हियाँ कुछ मिले मिलावक नाई ना, ऐसे रोज चटनी रोटी खवाए, जवन तनी मनी फूली है ना, अपने सब बटुर जावे, पचक जावे। चलाओ चली। हाँ, सही कहत है। चला दीदी, ना गिलास पनिये मिला, ना खाइन का ढंग का मिला। जवन कुछ सोचे रहन, एक्कौ ना मिला, एक्कौ जनी का। हाँ, बहुत दिमाग खराब है। चला, चौराहे समोसा फमोसा खाए के फिर टेम्पू पकड़ के चली चला। हमें तो बड़ी शर्म लागे, हुआँ से कहि के आए रहन कि जात ही नैहरे, कुछ दिन खाए पी के आराम कइ के अउबे, लेकिन अब हम कैसे अपने देवराना जेठाना मुँह देखउबे? जैसे गएन वही से लौट के आएन। हियाँ रह के तो हम ना खाए पउबे चटनी रोटी। वह तो छटकी, वह हाल हमारा है। का बताई, कैसे का कहबे कि मार गजरा वजरा लगाए के नैहरे गएन, हुआँ एक्कौ घंटा टिकान न भा। का बताई, का कीन जाए, बोलाए के बताए दीन जाए, हम सब जात ही, कहूँ रोकिन ले, कहाँ अच्छा अच्छा खवावे। अरे, ई गलती ना किहो, चार चूल्ही का आगी ना दे वाली है, न बर विदाई दे, न खाइन का और रहइन का कहे। वो कचान ना देखाती है, चला, ई नैहरे के बारे में भूल जा। नैहर तबे तक होत भैया बहिनी, जब तक माई बाप हैं, ओकर बाद भाई भौजाई कौनो नैहर ना होत है। बात सही है कि ना? अरे, ये हमरे दीदी लोग कहाँ चली गई? ये तो समनो ना देखाता है, जानो अपने घर का चली गई का? गई, चला बहुत अच्छा भा, जंजाल छूटा हमरे जीव का। आए रही बड़ा बड़ा बैग लेके, जात का कहती ढेर के सामान भर दे, अचार दे दे, खटाई दे दे, और नीक नीक रोज लाए के खवावे पड़ता है। ऐसे तुहू खर्चा छुट्टी पाए, हम जंगरे छुट्टी पाए। बात त तू सही कहती है, छुट्टी पाए, लेकिन कितनी बड़ी बेइज्जती अब है, वहू का सोचे चला कर कब हो, समझ में आए? हरामजादा नहीं का हमार बहिन का भगाई दी। ये आपन बाप तोहार बहिन आए तब बतउबे। ए, ज्यादा हमरे सामने मर्दाए का जरूरत नाहीं, बहिन बहिन करे का, समझा कि नाहीं? आज 1 घंटा बोल लिहा, जौन बहुत बोल लिहा, अब चुप रहा, अब सिर्फ खाए और हंसे खातिर जे मुँह खोले, ओकरे अलावा नाहीं। हमार नंदन का भगावे के ट्रिक कैसा लगा, आप सब कमेंट में बताइए। आए रही लदी लदी खाए भैंस लोग। ए, नहीं तो हम पागल ही। आप सब वीडियो का लाइक, कमेंट और शेयर करिए।